हाँ, चला गया लड़कवा यार, एक हमसे कहे दवाई मारी आबे। कहाँ घूमे गए रहे बे? अरे बाबू, यहीं गए रहे, ऐसे घूमे टहरे। एका लइ जा हुआँ लौघा वाले छोटके नीचे वाली पटिया में है, घास की दवाई मार दे, हाँ? ठीक है बाबू, दे जाते हैं, मार हाँ, दे। जल्दी मार के आए। दीपक भैया, का भा? भैंस की तबीयत खराब है, चाहता है दवाई लिए चला, चला। चला, ठीक है, चला। ससुर अपन काम छोड़ के चला गया। कहाँ घूमत रहे बे? अरे बाबू, गए रहे दवाई ले आवत है। आ गया? हाँ बाबू। ले ले जी, अच्छा, भैंस गोड़ डाल, जल्दी दूध लगावे क्या भैंस? ए दीपक भैया। का भा भैया? तई चाहता बाजारे यार, तई 2 किलो चीनी लेते होते, गोझिया बनवे के रही यार। ठीक है, दे भैया, जाते लेके आओ। ले जा, लेते आओ। 2 किलो लेगा है ना? हाँ, 2 किलो ले ले। ठीक है, ठीक है। ठीक है। खत्म। फिर सार बहल्ला निकल गई। कहाँ सारे लौट के आओ बताई। ए माई, खाना दे दे, हमरे भूख लाग गया बहुत तेज से। का सब आ गया? हाँ बाबू, आ जहाँ गया हुआँ खाना नहीं पाया? नाहीं, हुआँ खाना नहीं। काहे, पैसा वैसा पाए हो गया? अरे, सामाने भरे पैसो दे, तो पैसे ना रहन ज्यादा। तो का इहाँ फ्री में रखा है, तोरे माई आके तोका खाना दे दी है? देख लिया ना? चला ला, कोर लगावा। आज से तोका हम तोका जिंदगी जिए सिखाउब, ठीक है? ठीक है बाबू। लगावा। हाँ, का बा? भाई, मान लो, मेरे पापा को लिया आओ तो। ठीक है भैया, जाते लिया का होता, ये लगावत रहा, कमो ये मैं कह दे। तू रहा, एकदम अपन जाते खुद लिया आओ भाई। अरे कसो, कैसे चला गया? हवा लिया जा, देख ले, हाँ? हाँ बाबू, देख ले, कैसे यहाँ। कहाँ घूमत रे? कौन है बाबू? ले, पानी भर ले जा, भैंसी पानी एक दोनों पियाओ। ठीक है। जा। ए दीपक भैया। का भैया? तई यार एक काम करता यार, चला जाता बाजारे, तई हमका सुरती उरती ला देते। ठीक है भैया, ले हमारे भैंसी दे पानी पिलाओ, हम लेके आवत है। अरे यार, रहा दे, हम खुदे पी चला जाते हैं। काहे रुका रहा? अरे रहा दे, हम चला जाते हैं। अरे यार, भेज द्या। देख्या? हाँ। यही है तोहार साथी। देखा थे। तो कही बरे बताए कि पहले आपन देखा, ओकरे बाद दूसरे के देखा। अब अपने देखा बाबू हम। हाँ।